अरे हमारी अम्मा, सदिया कइ के अपने बिटिया का भुलाई गए हमार अम्मा। कहिया ले रहा बोला हो, कहिया ले रहा बोला, बलमू विदेशवा में, अखिया रोज रोज देखता डहरवा नु हो। आज तो हमें ना सुबेरे पछलारे उठे के पड़ेगा। आज हम बहुत काम कर डारेन, बहुत काम कर डारेन। दीपावली आवत है तो घर के पूरा सफाई करन है। और का बोलत है, घर पूरा धोयन सरफ से और झाड़ू मारेन, पर्दा जितना लाग रहा वह धोयन। ओकरे बाद का बोले, जहाँ भैंसिया खात ही नदवा धोयन, ओका झारेन, बहुत लीपन पोतन दादा। आज तो हमार कमरी एकदम टूटत है, बहुत काम कर डारेन, बहुत काम कर डारेन। हमार बूढ़ा ना सुबेरे का बोले 4 बजे उठी ना बूढ़ा, अब पता नहीं कहाँ चली गई, नहीं समझ नहीं आवत है। लागत है हंसिया उसिया लेके घासी गई नहीं, हमें लागत है। ई नहीं सोचत हन कि लाओ काम कराई ली तनी भर। हाँ, पछलारे खिसक ली है अपना, हाँ, घुसक लिया थी। और वह जो हमरे वह है, वह परा है, सुसुआत हुई है घरा में यहाँ, वल्ला सोवत है, अभी 9 बज गवा है, बताओ ले हाल। चलो हटाओ इनकी सबके चिंता कही के, अब्बा उठबे करी हैं जब भूख प्यास लागी कि तो झाड़ा वाड़ा लागी। हाँ, नहीं तो का, और का। लाओ चाउर और बिचारित है, आज बनाई थे बढ़िया से बिरयानी, तब खावा जाए। आज काहे से उ नाए है? अरे धनतेरस है, धनतेरस। हमार जितना दर्शक लोग हमार वीडियो देखत है, दीपक कार्टून चैनल, आप सभी को ना आज धनतेरस की बहुत बहुत शुभकामनाएं। आपका धनतेरस बहुत बढ़िया से मनाओ और क्या बोलते हैं, दीपावली भी बहुत बढ़िया से मनाओ, ठीक है? हमारी तरफ से आपको बहुत बहुत बधाई। अरे उतार, उतार रे मोटकी, उतार, उतार, बहुत वजन बाटे, उतार रे मोटकी, उतार। अरे बूढ़ा, जब तू जानत हो 80 साल के होई गयो है, कमरिया तोहार वैसा लचकत बाटे, तो का करे 6-6, 7 डेग डेग उठाए के मार दौरी हो, चली हो, हैं? तुहे नहीं पता लागत है, तू बुढ़ाई गई है। अरे हे मोटकी, हे मोटकी, अपनी बिटिया ताई लेके आए है तब का हो? लेके ना आई अपने बिटिया ताई। हे, हे, के हुआ तू? के हुआ जौन मार इतना बड़ा डेग लेके दौरी हो? के हुआ बताओ? हे मोटकी, हे, काव खड़ी खड़ी ताकत ही तू, हैं? काव खड़ी खड़ी ताकत ही? हे उतारी, बहुत तेज कमरिया टूटत है हमार, बहुत तेज कमरिया टूटत है, उतार जल्दी उतार। अब कहूँ कमरिया लचक ना जाए हमार दादा, लचक जाए कहूँ बीमार पड़ जाबे। उतार ले, उतार ले। उतारी से बूढ़ा, 2 मिनट रुकी रहा, सबर रखो। जब इतना दूर से नवाबगंज से लाई है, तब तोहे नाय कमरिया लचकत रहा, हैं? अब तोहार जैसे घर पहुँच गए, बस कमरिया लचके रहा तोहार, हैं? हैं? उतारी थे, हमहू तो कोहड़ा लिहा हम, देखो मेरे मुड़ा पई है। भैया बहिनी लोग, तू सब का कहा तो उतार दी, नहीं तो बूढ़ा के हम ही का मालिश करे ल परी, अगर नस वस कहूँ चढ़ जाए दादा, उतार दी थला। हाय रे दादा, रे दादा, अरे कमरिया बहुत पिराए लाग दादा, बहुत कमरिया पिराए लाग, अरे मारी रे। देखी तो अम्मा, देखी कहाँ कमरिया पिरात है। रहे दियो मोटको, अब हमें तू सुहराव ना ज्यादा, सुहराव ना हमें ज्यादा। हाँ, पहिले जब कहे तू दुई चार डेग तू लाद लिया, तब तू कहा तू हम ना लाद पाइबे, बहुत गरू बाटे, बहुत गरू बाटे। हम छह डेग लाद के लेके आए हैं बड़े बिटिया ताई। हाँ। तब अम्मा हम झूठ थोड़ा कही थे, गरू नाई रहा, कितना गरू है देखत हो, डेगा छह डेग वो हो। यहाँ एक ठू, दू ठू उठाए में हालत खराब हो जात है, तो छह छह डेग लादे रही हो, बताओ ले हाल। अम्मा, भौजी, हे अम्मा, हे भौजी, तू सबे हो? अरे हमार बिटिया, हमार बच्चा, हमार पुतऊ, अरे हमार बच्चा, कितना दिन के बाद तुम्हें देखेन हमार पुतऊ, कितना दिन के बाद तुम्हें देखेन हमार लल्लू। अम्मा, तू कहाँ आज प्रगट होई गयो अम्मा, पछलारे 9 बजे? आय अम्मा, आज तू कहाँ हमें याद कैलियो, मने मोहाई गयो? आय, आय, तू तो हमें पहचाने में ना आवत हो दादा, पहचाने में ना आवत हो। हे अम्मा, तू तो बुढ़ान रही हो अम्मा, तू जवान कौन मेर होई गयो दादा? ई चश्मा उश्मा, इतना बढ़िया साड़ी, हैं? बरवा एकदम काला काला तोहार देखात बाटे। हाँ अम्मा, तू कौन मेर, यही मेर पूरा बदल गई हो अम्मा? तोहार तो बरवा एकदम उज्जर उज्जर रहा, मानो जैसे वो का बोलत है, का बोलत है, सना हुआ था सना, वैसे तोहार बरवा रहा। और सड़िया देखो कितना बढ़िया नीक के पहने हुई, लाल लाल साड़ी। हाँ अम्मा, हैं, इतना चेंज होई गई तू दादा। और चश्मा तो तोहार का बोले थे, जैसे हेमा मालिनी होई गई हो दादा। तब नवा नवा जवानी नहीं चढ़ा है बूढ़ा कहिया, हैं? हे मोटका, तू का का कमेंट मारत हियो? जवानी चढ़ा है, हम सुनित है, जौन टिपिर टिपिर बोला करे थी पिछवा के यहाँ। जाओ दादा, कनवा बहुत तेज है बूढ़ा के है। हे हमार बच्चा, हे हमार पुतऊ, हे बच्चा, हम कहन कि लावा समधियाने जाई, धनतेरस है, ला अपने बिटिया के बर्तन उर्तन दे आई नवा खरीद के हमार बच्चा के यहाँ। और का बोलती मोटकी कोहड़ा लाई, कोहड़ा, तो हम कह ला भेटाए आई सुबेरे, तुम्हें सरप्राइज दीत है, ला तुम्हें सरप्राइज दी। तो हम कल यहाँ डाई करन है बरवा, बरवा एकदम काला करके हम डाई करन। और का बोलत है, बढ़िया से साड़ी देखो लेके आन है छापादार लाल कलर में है, और ब्लाउज फुल बाजू सिवायन है बढ़िया से, और चश्मा चेंज कर लिया। हम देखो बच्चा हमार, हम कहन ला समधियाने जाई घूम आई, तो ऐसे तुम्हें भेटाए आवे और तुम्हें सरप्राइज देवे कि कितना हम बढ़िया से बन के आए हैं तुसे मिले ताई। अच्छा, अच्छा, तब अम्मा डाई करी हुआ है। हम पहले तो ना पहचानी नाहीं पाएन कि के हुआ है जवन की। हाँ, हम नाहीं पहचान पाएन ना। अरे मने तू हरदम उज्जर उज्जर साड़ी पहने रहत हो कि तो तनी भर लाल रंग रहत हो अम्मा, वह साड़ी पहनत रही हो। और का बोलत है, तोहर बरवा तो एकदम चिट्टा चिट्टा रहा, तो अम्मा हम नाहीं पहचान पाएन ना तोहे। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे हमार बिटिया, हम यह सोच के तो मत बरवा डाई करे कि हमार बच्चा के सरप्राइज दी, हमार पुतवा के सरप्राइज दी, हमार मुन्नी पहचान ना पावे हम्मे। अरे हमारी अम्मा। अम्मा तू नाहीं आवत ही, अम्मा आने जल्दी। हमार मना नाहीं लागत ना अम्मा। अरे हमारी अम्मा। अरे हमार दुलरू बिटिया, हमार बच्चा, हमार बच्चा, अरे मोटरसाइकिल नाहीं रहा तो कौन मेर आई बच्चा हमार, साधन वाधन नाली नाहीं मिलत बच्चा हमार, साधन नाहीं मिलत बच्चा तो कौन मेर चली आई, बहुत दूर बाटे बच्चा हमार, अरे 20 किलोमीटर बाटे तहार घरा बच्चा हमार, हम कौन मेर अकेला आए पाइबे, कौनो आई तबे तो आए पाइबे। अरे हमारी अम्मा, सदिया कई के अपने बिटिया का भुलाई गए हमारे अम्मा। अरे हमारे बिटिया, आहा, नाय भुलाने बच्चा, अपने बुट्टू का नाय भुलाने हमारे बिटिया, हमार दुलरू बिटिया, हमार बच्चा, नाय भुलाने बच्चा, तुम्हें हरदम याद करा करी हमार बच्चा। फोन में हमरे बैलेंस नाय रहत बच्चा, कोई नाय डलावत है बच्चा हमार, तू मिलावा करे थे तब हम बतवाई रही थे हमार बच्चा। आहा। अरे हमारी अम्मा, आहा, अम्मा, हमें तोहार बहुत याद आवत रहा अम्मा, बहुत मोहालेन अम्मा, हमकन दीपावली अब तो फोनवा नाहीं करी हमार अम्मा, हमें तोहार बहुत याद आवत है अम्मा, आहा। हे हमार बच्चा, हे हमार पुतऊ, हे हमार दुलरू बिटिया, ना रोवा बच्चा, ना रो, चुपाई जा हमार बच्चा, चुपाई जा, अबे मुड़वा पिराई लगी बच्चा, ना रो हमार पुतऊ, ना रो हमार पुतऊ। ठीक है अम्मा, ठीक है, चुपाई जाए अम्मा, तू चुपाई जा, तू चुपाई जा अम्मा, तू चुपाई जा। देखा तो भैया बहिनी लोग, देखा तो डरामा। अरे रोवाई नहीं लागत तब्बो मार झूठा रोवत हिन। ऊ, ऊ, ऊ करे हिन। बताओ ले हाल, हमरे तो हँसी छूटत है दादा। हे बूढ़ा, बस करो, आज इनको रोए देबो, हैं? अरे तनी भर बचाए रहा अपन असुइया, अरे बाद में रोयो, आज इन रोए लेबो। हे मोटकी पतोहिया, तू बहुत इरखम रहत हो हमरे सबके, आए? अपने बिटिया से हम अतना दिन पर मिले आयल है, तो रोवाई नहीं लागत है, आए मोटकी पतोहिया? लाओ ननद रानी, लाओ तोहरो गोड़ धइ लेत, लाओ। खुश रहा भौजी, खुश रहो, सदा सुहागन रहो, आशीर्वाद है। हे अम्मा, चलो बैठो तो बैठो, हैं? बैठो तो बैठो, चाह पानी लेके आई थे, पानी वानी पियो, और मिठाई लेके आई थे, तो ओकरे बाद चाह पी ले तो खाना वाना खाई ले, हाँ अम्मा? ठीक है हमार बच्चा, ठीक है, बैठी था, बैठी। अच्छा, तोहर बूढ़ा कहाँ गई है, बूढ़ा? अम्मा, बूढ़ा गई खेते गई है, पछलारे 4 बजे गई है। हमें लागत है घासी वासी का गई है, बताई ना रहा, हम सोवत रहे तब चली गई है अम्मा। अच्छा, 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 ठीक है बच्चा, ठीक है बच्चा, अब अइबे करिहैं, तब खाना वाना खाए अइबे करिहैं। हे अम्मा, हे अम्मा, इनके बूढ़ा खातिर कुछ लाइल रहा? हाँ मोटकी पतोहिया, लाइन तो है, एक ठो धोती लाइन है, धोती, वो है डगम रखा है। अच्छा, अच्छा, तब ठीक है, ठीक है। भैया बहिनी लोग, जितना दर्शक लोग हमार वीडियो देखा था ना, कल का वीडियो बहुत जरूर देखना, बहुत बढ़िया वीडियो बनाऊंगी कल का, ठीक है। और क्या बोलते हैं, जितने भाई बहन हमारा वीडियो देख रहे हैं और चैनल को नीचे जो लाल बटन है सब्सक्राइब वाला, उसको प्लीज दबा देना और घंटा जरूर दबा देना भैया, ठीक है। फिर मिला जी अगली वीडियो में, बाय।